पढ़ो तो। 15 अगस्त का लड्डू बटत है। लड्डू बटा था, पर लड्डू लिखा बा का? नहीं, अरे नाहीं आवत बा तो कुछ तो बताए पे लड्डू उड्डू। कैसे नाहीं आवत बा? अब नाहीं आवत बा। अब देखो सर जी खड़ा, हमसे पूछे के नाहीं चाहिए। राष्ट्रीय पशु का मतलब है, ठीक है? हाँ। राष्ट्रीय पशु। राष्ट्रीय पशु? हाँ। का? चीता। चीता लिखा है। बाघ लिखा बा। और का? चीता नाम है। बाघ। हम बनाए दे सर जी। का लिखा बा? बाघ लिखा बा, बाघ। चीता लिखा बा। बाघ लिखा बा, तो कहूँ नहीं दिमाग का काम करत का? चीता लिखा बा। ये हमारे भाई देखो, राष्ट्रीय पक्षी कौआ। कौआ हुआ कि मुअर हुआ? अरे हमारे स्कूल में ऐसा ही पढ़ाई होता है। कैसे यार, मुअर लिखा हुआ है? यार, हमें तो गुजराती रह पढ़ावत रहे हैं। हाँ। आज ये नया स्कूल खोले ना है। हाँ। वही कुल पढ़ावत है। का पढ़ावत है? कुछ आइबे नहीं करत हो तो का पढ़ाइबे बे? अरे, तो कुछ नहीं समझ में आई कुल, तो पढ़े लिखे ना आई हो। सर जी नमस्ते। अरे भाई। और बढ़िया, बढ़िया भाई। और भाई? ठीक बा। अब इन्हें तो पढ़ाई दे। हाँ। पढ़ाई दो। राष्ट्रीय खेल मैच हुआ। मैच हुआ। मुंबई में मैच हुआ। मैच हुआ। का लिखा, का लिखा, देख। हॉकी हुआ, हॉकी। ठीक? मैच लिखा हुआ। ये जो क्या पढ़ा है? और कैसे मास्टर बने बे? कमला पसंद लिखा। कमला पसंद लिखा बा। हाँ। हाँ यार, कमला पसंद, ये कमला लिखा। अरे, अरे, वही नहीं समझ में आवत। कमल लिखा बा। राष्ट्रीय पुष्प कमल। हिंदू लिखा बा, हिंदू। जय हिंद लिखा बा। ई के लिखी साहब? कौन मास्टर लिखा? हम लिखा ना। तो, सारे लिखे। आज कौन दिन हुआ? आज कौन दिन हुआ? आज बुधवार हुआ। आज को सोम नहीं लिखे? कहाँ सोम लिखा? देख, देख सोम लिखा है कि नहीं? वो हमरे गुरुजी ना बुधवार को सोमवार लिखे। हाँ? अरे, बुधवार हुआ। गुरुजी हमरे वहाँ। बुधवार नहीं हुआ। कैसे?